ए भइया बहिनी लोगन, वीडियो शुरू होए से पहिले इस चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लिया जाए। और भइया, वीडियो ना के नीचवा ऐसे लाल लाल बटन होए, बस ओका दबाए के करिया कइ दिया जाए। और ओकरे बाद मा ऐसे ऊपर वाली घंटियो दबाए दिया जाए। हो पतरको, हमरे खेतवा मा के घसिया तू काहे काट लिहू? राम जाने, गंगा जाने, जब हम तोहरे खेते मा के एको घास काटे होई। अच्छा, चोरी और ऊपर से सीना जोरी। देखत है, एक झौली घास भर के धरे है, और भतार काटो, अबहीं कहे जाती है कि हम नाहीं काटे है। हाँ, गेम खेलकर पैसे जीतने की खुशी कुछ और ही है। आपको नहीं पता, मैं बता रही हूँ प्ले स्पोर्ट ऐप के बारे में, जो कि मेरा personal favourite fancy game app है। यहाँ रोज 50 लाख रुपए तक की विनिंग्स है। यहाँ आपको 15 प्लस गेम्स मिलेंगे, जैसे Fruit Life, Snake and Ladder, Ship Fight, Rummy, Housie, Chess, Ant Man app। अपने बचपन का फेवरेट गेम लूडो खेलो और जीतो लाखों रुपए। बस आप डिस्क्रिप्शन के लिंक पर क्लिक करो और ज्वाइन करो लूडो गेम। यहाँ आप लाइव चैट कर सकते हो और प्राइवेट लूडो पोर्ट पे दोस्तों के साथ खेल सकते हो। आप सोच रहे हो प्ले स्पोर्ट ही क्यों? क्योंकि play sport 100% secure, made in India है, 7 मिलियन यूजर है, इजी विड्रॉल। अब एक और शगुन, मेरा रेफरल कोड प्लेस 200 यूज करो और पाओ 200 रुपए का साइन अप बोनस। प्ले स्पोर्ट पे उनके रेफर एंड अर्न प्रोग्राम से अपने फ्रेंड को इनवाइट करो। उनके गेम खेलने पे आपकी 2% विनिंग। अभी डिस्क्रिप्शन में जाओ और विन करो, वरना बोलोगे बताया नहीं। हे बरमाइन, ई घसिया हम नदियवा के तीरवा से काटे रहे, जाने कि नाय? अब तोहरे विश्वास ना हुए तो चाहे जैसे पूछ लिया जाए के। देखा तहा पंचो, इहे एकदम ताजिन घास काटी बा। और ई पूत गाड़ी कहत बा कि हम नाय काटे हई। उ तो भला हुए गजोधर बहू के कि जवन हमसे बताए दिहिन कि जल्दी जाओ जिज्जी, तोहार घसिया केहू काट लियत बा। गजोधर बहू कब देखिन ही हमका? अरे कब वो देखिन हमका घास काटत, उनके पूत भतार गाड़ी ली। पुछौबू चल के? हाँ, चला पुछाई, और बात सही निकर गए तो जान लिहू कि तोहार झोंटे पकड़ के मारब पटक पटक के, जान लिहू। हाँ, चला पुछावा, चला पुछावा, डेराइत नाय हम केहू का। हो देखा बहिनी, जब से हम सुने हई, तब से जानिउ हमरे देहिम आगिन लागी बा। अरे बहिनी, नहातिन रह्यो हम, और जानिउ बहिनी, जैसे हमें पता चला, एक लोटा पानी यहाँ डारेउ, एक लोटा पानी वहाँ डारेउ, और हाफत डाफत पहुँची थई। हमका तू देखियो है घसिया काटत, जवन इतना बोलती है? ई देखा पंचो, 2 महीना से हम ई घास रखाए रहे, और राम जाने बहिनी लोग, अबहीं 15 दिन होत बा हमें पड़िया लेहे। अब हम अपने पड़ियवा का काव खवाउब? ए भतार काटो का हड्डी खवाउब? पतरको चोटिनियो, सही सही बताई दिया, केकरे कहे से घास काटे हऊ? ए बरमाइन, इतना ना बोलियो, जब हम आवत रहे तो यही मेड़वा के लगा बर्मा काका मिला रहे, और वनही से पूछो है, वो कहिन कि हाँ जा काट लिया। अरे उनका नास पिटौनू का, मुझौसऊ का, काव परी परवाह बाटे। वही तो पावे तो आपन घरो दुआर दूसरे का लुटाई दिए। अरे पतरको, तहार नास निर्वस होई जाए, वो मेड़वा पर के घसिया काटे के कहे रहे होइहैं, और तू हमार रखौकी घसिया काहे काट लिहियो? हे बरमाइन, सरापी वरापी ना हमका, एका जान लिहियो। हो देखा बहिनी, अबहीं ये बोले जाती हैं। का हम खूब नीक के जानी थी चट्टिनियो, तो साग सब्जी तू चोराए चोराए हजम कई जात हू। हे बरमाइन, जीव ना जारी अब, बहुत ज्यादा तू बोलती हा अब। का ज्यादा बोलत हई रे चोटिनिया, का ज्यादा बोलत हई? ए पंचो, तोहरे सबसे बतावत हई, अबहीं 3-4 महीना पहिले के बात हुए। यस नीक भुट्टा लाग रहा, यस नीक भुट्टा लाग रहा। राम दे कहत हई, यस नीक नीक बाली परी रही वहमा। हमरे बिचले खेतवा में बोए रहे, लेकिन यस चोराए चोराए खाए लिहिन, यस चोराए चोराए खाए लिहिन कि तोहरे सबसे बतौबे काव करी। अउ हाँ पंचो, इहे नाय, होरहा हुए या खीरा हुए या खरबूजा हुए, ई सब इनके सब जनी चोराए चोराए हजम कई जात ही। लेकिन पंचो, हम कुछ बोलित नाय कि जाए दिया, खाए पिए वाली चीज बा तो खाए लिहिन तो कौनो बात नाय बा। बस बरमाइन, अब ज्यादा ना बोलियो, अब ज्यादा ना बोलियो, नहीं तो भनमनसी बिगड़ी जाए, जान लिहियो। हाँ चोटिनियो, भतार काटो, नहीं तो काव करबू तू? कहा थई चुपाई जा, नहीं तो भलमनसी बिगड़ जाए, मुँह झौसो। चोटिनियो, मरबू हमका? आवा मारा, आवा मारा करेठो, देखी कैसे मारा थू। लिया भतार काटो, लिया, कब्बे से तुहका समझावत हई कि न बोला, न बोला। आवा खाए भर का ले लिया, तब्बे तू मनबू। अरे राम, अरे राम, अरे गोहारी लागा पंचो, मारी दारिस चोटिनिया हमका। ई ले। अरे मोरे माई हो, अरे मोरे माई हो। रे चोट्टिनिया, अरे डैनिया मार दीस हमका, माल लइ गए, माल लइ गए। पाई गयू मजा, अब तरहती होइ जाबू। अरे आ मोरे रमवा, हमार घसियौ काटिस, औ चोट्टिनिया हमका मारौ बा। अरे मोरे रमवा। रुका चोट्टिनिया, जात हई थाने, जात हई थाने में रिपोर्ट लिखाउब और तुहका बंद कराउब जरूर। बिना बंद कराए मानब ना तुहका। जात जात भैया बहिनी, वीडियो का लाइक और शेयर जरूर कइ दिया जा और हमरे यही नौके चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लिया जाए भैया, ताकि आप सबका बहुत बढ़िया बढ़िया मजेदार कॉमेडी वीडियो देखे का मिला करे।